है। बताओ, अबही काल्हि आए रहन तो देखे रहन, कई पेड़न में पपीता लागी रहे बढ़िया बढ़िया। और आज बताओ, सब साफ होइ गए, न जानी कौन भतार काटी तूरी लइ गए है। पा जाई खेतवन तो कचुम्बर निकार देई उका। हाँ। अरे दादा रे दादा, इधर देखो, यहू बिरवा में एको नहीं राखिनी है। आए रहन तो देखे रहन, कई बिरवन में दुइ चार छह ठौर लाग रहे, तो सोचित रहा काल्हि अइबे सुबेरे तो तूर के लइ जइबे, तो सबका काटि द्याब, सब कोई खाई घर मा। अब गर्मी के मौसम आइ गा है, पपीता पपीता इस समय अच्छा लागत है। लेकिन बताओ, अब का बताई, कौन भतार काटी, कौन नदिया गाड़ा तूरी लइगा है, सब का बताई। अब देख के यहाँ जिउ बड़ा उदास होइगा है। अरे मोरी मैया रे मैया, बताओ, एक आखिरी पेड़ बचा रहा, इमा अत्तर अंदर छुपे में यहाँ लाग रहा है कि वो पपीता देखात नहीं रहा है। और लेकिन बताओ, ढूंढ ढूंढ के तूर लइगे हैं, कम से कम 8-10 पपीता लइगा है तूर का, जो कोई लइगा है। बताओ, अत्ते गहिरे में लाग रहा है, दिखाई नहीं पड़त रहा, अत्ते ध्यान से देखे रहा तो जा पता चला रहा है कि यहू बिरवा में लाग है। और बताओ, वहू को तूर लइगे, वहू को नहीं राखिन है। बताओ, देख ले भैया बहिनी, कतनी मेहनत करित है हम ई बिरवन के पीछे। हाँ, दिन रात बचाइत है, सुबेरे बचाई, संझा बचाई, दोपहर में खाली नहाए खोरे, खाना खाए चले जाई, थरहा गोरु में चारा पानी डारे, वत्ते में पता नहीं कौन तके रहत है कि हाँ, अब चली गई है, वो पीछे से आए को निभोट ले जाती है, जान नहीं पाती है। पाए जाई कौन भतार काटी ले जाती है, कौन भवानी काटा ले जाती है, तो खेतवा में गाड़ी देई। हाँ। आज तो हम ई जइबे न छोड़ के यहाँ। देखी को आवत है और कहूँ पकड़े मिल गवा, तो आज की सैत खराब है, ई जान लियो। हाँ, देखी थे कौन भतार काटी आवत है तूरे। अब का बताई, देख के यहाँ बहिनी, इतना हमार खून खौल गवा है, इतना खौल गवा है कि अगर हम पाए जाई जो कोई आवत है तूरे, तो हम उके ना झटना उखाड़ डारी, तब बेकार है एकदम, जान लियो। इतना देख देख के हमार खून खौलत है, चाहे कौनो भतार काटी होए, चाहे कौनो भवानी काटा होए। बस एक बार खाली हमका मिल जाए, तब देखो फिर। और बताओ, देखो भैया बहिनी, हम अतने प्यार से नहीं, अतने उससे पूरी बगिया तैयार के हैं लगाए के यहाँ, तमाम दवाई डारे हैं, तमाम एमा मेहनत करे हैं। और बताओ, तब जाके यहाँ आज वतना फरा है पपीता एमा, हैं? बताओ उनका का, वो तो भतार काटी तूर ले जाते हैं, छुट्टी पा जाते हैं, हैं? हम मेहनत के हैं, हम चार पैसा छुड़ावे खातिर कि बढ़िया फरी है तो मंडी में ले जाबे, बेचबे तो चार पैसा मिली है तो हमार खर्चा चली। हैं? उनका का, भतार काटिन का कुछ हर्रा फटकरी लागत तो है नहीं। पाए गई, तूर ले गई, खाई, छुट्टी पाइन, बस मेहनत तो हम करें। और जब इमा मेहनत करे के होती है, इमा दवाई दुरमुट डारे के होती है, पानी लगावे के होती है, सब कुछ करे के होती है, तो कौनो नहीं दिखाई पड़ते हैं कि चली थोड़ा मुटकी कर सहयोग कर दे, चले तो पपीता फरी है तो हमहू खाए मिली है, तब तो कोई ना आई पूछे। और ओके बाद में जब फर गई है, तब आई है, बस चोरा चोरा तूर ले गई है, जैसे लागत उनके बापक बगिया होए। बताओ भैया बहिनी, चार पैसन खातिन बगिया लगाए हैं, न चाही हमहू सबके दुआरे बैठ बैठ पंचायत करी, लेकिन हम सोचित है कि यू सब करे नहीं ठीक है, अपन काम कर लियो, चार पैसा मिली है, अपन धंधा करो, आए कोई बैठे दुआरे से नहीं ठीक है भला, इके मारे लगान बनाए हैं कि अपन चार पैसा हमका मिली है, और उनका का, भतार काटिन का मौका मिल जाते है, यहाँ चोराए तूर ले गई है, बस छुट्टी पाए गई है। करक परे तो आँखी बहिराए तन के घामे में यहाँ, हैं? मनई खड़ा कर दिन जा तो सुबेरे संझा तक के झुराए जाई, झुराए खेतवा में यहाँ, सुखा के एकदम छुहारा हो जाई। और बताओ, हम सारा दिन मेहनत करती है और तूरे में यहाँ एको बार नहीं उनके लाज लागत है कि एको बार लाज शरम लागे कि हाँ तूरे जाते हैं, जो पा जाई है तो हमका का करी है। आज तो भैया घर का जई बना, खाना पानी खाए कुछ न जइबे आज। आज सारा दिन हियाँ बैठा बिरवा तरे छाही में यहाँ, जौन भतार काटी आई, अगर पाए गए ना, तो जौन का हचक हचक मार देब, जौन हचक हचक मार देब, तो का सांस लिए मौका न देब। याद करी कि कोनो खेतवा पपीता तूरे गे रहन। चलो जाइत है अब्बा उधर बाउंड्री किनारे चुप्पे, बिरवा छाही में है, आड़े में चुप्पे बैठा कि देख न पावे। और देखी थे आज कौन भतार काटी आवत है तूरे, और जौन मिल जाई है तो देखे के कौन करब हमरा करब, घर में बतावे वाली न रह गई। अब भैया ठीक है, अब चुप्पे किनारे छुप गए हैं ना, खाली तनुक हमहन धीरे धीरे देखी थे, बाकी कोई अब देख न पाई हमका। अब देखी थे कौन भतार काटी आवत है, कौन नदिया गाड़ा आवत है, आवे वो तब फिर बताई। अब हियाँ से एकदम साफ दिखाई पड़त है, जैसी चाही वैसी देख लेब, जैसी सही है वैसी देख लेब कि कैसी सही है, तुरंते पता चल जाई, वही हमका न देख पाई है। हाँ? अरे, ये तो हमरे कलऊ बप्पा है, यू कहाँ हियाँ आए गवा है? हमसे तो रोज बहाना बना बना कही हम कामे जाइत, कामे जाइत है, ये हियाँ कहाँ आए गवा, हियाँ का करे आवा है? चलो अच्छा भवा, कम से कम आज हम घर का नहीं गए हैं, तो आज पता तो चल जाए कि हमसे बहाना बना बना कहाँ जाते हैं। आज देखियो किसे आवा है मिले। आज पता नहीं कहाँ हमरे सनोरीटा कहाँ रह गई हैं, आज वही नहीं है वही मिले, पता नहीं कहाँ देर लगा दिहिन। तुमसे मिलने को दिल करता है कि सन्नो, तुमसे मिलने को दिल करता है। ये हमरे कलऊ बप्पा आज की का गाना गाए गाए के हैं याद कर रहा है, बुला रहा है। देखी तो भला की का बुला रहा है। तुमसे मिलने को दिल करता है कि राजा, तुमसे मिलने को दिल करता और सन्नोरिटा बताओ, कहाँ बिजी रहो? कत्ती देर से तुम्हारा इंतजार करी थी आई हियाँ, बताओ तुम अभी तक आयो नहीं। अरे राजा जी, तुमसे का बताई, बताओ, आवे के रही खुशी में यहाँ अतना जल्दी जल्दी पूरा घर का काम करेन, सब पूरा नांदे गोबर हरा गोरू सब काम करके खाना पानी बना धर के सब छुट्टी पाएन, तब जाके आए हन। और बताओ, यू नहीं समझते हो कि हाँ, ये मेहरुआ आन का कत्ता काम करे परत हुई। और बताओ, कहत हो कहाँ लगा देहो अत्ती देर, हमका सुखमा अत्ती देर लगा देहे हन, बहुत काम देखे परत है। अब यू तुम सोच लियो कि दोपहरी में यहाँ सब कोई सोए गवा है और तब जाए के यहाँ निकल के आए पाए हैं। अतनी तेज दोपहरी में कत्ती तेज कड़क है, देखो, हैं? तो ना ही तो छुप के तो आदमी देखा नहीं करत है इधर उधर गाँव राव में यहाँ कि कहाँ जाते हैं, तो का करी, छुप छुप के आए हैं तब जाके आवे परत है। तो उन्हें सोचती देर लाग जात है आवे में, और कोई बात थोड़े है। बताओ ये ललकी भतार काटी, हैं? हमरे आदमी के यहाँ बताओ कोरा म बैठा रहे है बढ़िया। देखो तो इनका, हमका इतने दिन से पता ही नहीं चलत रहा कि हाँ, ई का इनके दोनों के बीच में है। वह जो हमसे नौटंकी बनाए बनाए, हमसे बातें बघार बघार के इधर उधर चलावत रहा है। यही खातिर जो चलावत रहा है, आज हमका पता चला। चलो भैया, कम से कम आज पपीता रखाए रहन तो एक पोल तो खुला, हैं? बताओ, जब हमरे हियाँ जिंदगी में आग लागी जाते है तो ई पपीता लेके का फूंकब? का करबे? हमरी जिंदगी से बढ़ के पपीता थोड़े हैं, हैं? बताओ, सब हमार जिंदगी झंड होई गई पूरी। बताओ, या हमरे आदमी से रोज छुप छुप के इतना बतियावे आवत है, हैं? बताओ, हमार तो जिंदगी न उजड़ी गए। आज हम तो देखेन अपनी आँखिन से तो हमार तो खून खौल के राख होइगा। चलो अच्छा, थोड़ी देर और बैठे बैठे देख लेत है इनका, ये कौनी बातें करत हैं, कहाँ जात है, कहाँ का करत हैं, देखी उतने। आज हम बहुत खुश हन सन्नोरिटा, बहुत खुश हन। काहे से ने कि आज कम से कम अत्ती देर खातिर हमरी समय तो निकारे हो तुम। हम तुमका अतना मानित है, अतना मोहाइत है कि कुछ पूछो ना, वतना तो हम अपनी मोटकी भैंसियों का नहीं मोहाइत है। हैं? बताओ, ओका तो देखे हमार जुहुई जरा करत है, मगर अब घर मा है तो का करी, वह हरदम हमरे ऊपर चढ़िन रहत है। अच्छा, वो सब छोड़ो, यू बताओ कि हमरे खातिर चैन कहे रहन लावे के, यहाँ लाए हो कि नहीं लाए हो, यू बताओ पहले। वाह री सन्नोरिटा, सोने के चैन कौन बहुत बड़ी चीज आही, हैं? वह कौन बहुत बड़ी चीज है, लेकिन फिर भी सोने अत्ता महंगा है कि उके खातिर बहुत मेहनत करे के परी है। बहुत मेहनत केहे हन, कई दोस्तन से उधार लेहे हन, मोटकी हमार जनतौ नहीं है, तब जाके तुम्हार चैन बन पाई है। चैन तो लइबे केहे हन, और का? अतना मानिन मोहित है तुमका, तो कहे हो तो लइब तो हइने, चाहे जहाँ से लई। अरे हमार जान, अरे हमार राजा, तुम अतना मानत हो हमका, वही तो हमहू तो तुमका मानिन मोहित है। बताओ, जौन चीज तुमसे कह देत है तो तुम तुरंते ले आवत हो। और एक हमार आदमी है भवानी काटा कि वो कबहू सुनता ही नहीं है, कोई चीज नहीं लावत है। तुम हमार हर शौक श्रृंगार पूरा करत हो, चाहे कपड़ा लत्ता हो, चाहे सोने चांदी के सामान हो, चाहे खाए पिए वाली हो, हर एक शौक हमार पूरा करत हो तुम। यही तो राजा हम कतना तुमसे प्यार करीत है, ये तुमका नहीं पता है, हम बहुत प्यार करीत है तुमसे। अरे मोरे मैया रे मैया, ये बात सही आही, हैं? कहूँ हम कुछ ज्यादा तो नहीं सुन ले है ना? ये सही बात सोने चैन जो बनवा के देहिस है का कि झूठा आही? हमका तो साचू माने के वह नहीं हमरे रह गए है कि हम साचू माने कि साचू कहत है कि झूठ कहत है। अब का बताई हम? बताओ, यो हमका छोड़ कतना ही का मानत है कि बताओ, एके खातिर सोने के चैन तक के लावे खाए होई गवा कि कहूँ ना कहूँ व्यवस्था बना चैन ले आवा एके खातिर। चलो ठीक है राजा, जब औरे दिन मिले आयो तब लेके आयो। चलो ठीक है सन्नोरिटा, फिर जब कल ही अइबे तो तुम्हरी खातिर सोने के चैन लेके अइबे। भवानी कटऊ तुमका भगवती माई उठा ले जाए। आज तक के हमरी खातिर एक जोड़ चांदी के पायल नहीं ले पाए हो, एकी भतार काटी खातिर सोने के चैन लेके तुम द्या हो, हैं? जौन हम स्टील के 100 रुपया वाले पहने घूमित है। आज अपने बेटवा कसम खाइत है, जो कहूँ तुम्हारी आज कसर हम घर में ना निकाल लेहन तो हमरो नाम मोटका नहीं है मोटका। चलो उ भवानी कटऊ घर का, तब तुमका बताई मैं। चलो अच्छा ठीक है राजा, अब हम चल रहे हैं, और नहीं तो कोई आ जाए कैसे से नहीं देख ले तो बड़ी आफत हो जाए, कहाँ मोटकी नहीं आवत होए कहूँ से नहीं देख ले तो जान के आफत हो जाए, जान ले हो। हाँ चलो ठीक है सन्नोरिटा, जाओ, बाय बाय। अब भैया, ई का करी, पपीता सपीता रखाए कहीं बताओ, जब हमार जिंदगी नरक होई गए, जिंदगी हमार झंड होई गए, तो का करी? अब जाइत है चुप्पे घरे, बरी जाए पपीता, आगी लागी जाए, जौन हो होई तो देखा जाए। ए जिज्जी, कहाँ जाती हो? चलो चला जाए, मोटकी में से पपीता तूर लावा जाए, खूब पाक पाक लागे हैं। चलो। अरे दादा रे दादा, अब का करी? अब इसे दखिनैया से का कही कि हम खुदे ही आधा घंटा से नहीं बैठी हैं, हम आए रहन उनसे मिले और लौट के यहाँ अब जइबे घर मा, देर हो जाई और ज्यादा, तो घर मा चार बातें पकड़ाई जाई हैं। अब इसे कौन बहाना बनाई कि हम ना जइबे? अरे जिज्जी, का सोचे लगी हो, बताओ, चलो चला जाए, बहुत पाक पाक लागे हैं, खावा जाए, मजा आई। चलो अच्छा ठीक है, ता कहती हो तो चलित है। चोराई लीन जाए हो, चोराई लीन जाए, बड़की जिज्जी के पपीता चोराई लीन जाए, बड़की जिज्जी के पपीता चोराई लीन। ठोरी पपीता हमार चोरावे आई हैं। हमका लागत ही इन्हें दूनो ठोरी चोरा चोरा ले जाती हैं तूर तूरी, भतार काटी नहीं के। आज इनका छोड़ब न भतार काटिन कहिया, आज जहिले इनकी हम भौंहा न उखाड़ डारेन तौले दम न लेब। अरे दादा रे दादा, अतने अच्छे अच्छे पपीता फरे हैं, अतने नीक लागत कि कुछ कहक नहीं। बताओ, भले थोड़ा कच्चे हैं, तूर के ले जाए, भूसा में बंद कर देबे, 2-3 दिन में पाके जइहैं। बड़ा मन करत है इनका तूर के ले जाए। ऐ जीजी, देखो तो कतने पाक पाक पपीता लाग रहे हैं। वो हम आए रहन कलो परसों, दोनों दिन तूर के ले गए रहन, आज फिर आए हैं। और पाक पाक पपीता अतने नीक लागत हैं कि कुछ कहक नहीं। खाए में यहाँ बहुत अच्छे लागत, बड़ा मजा आवत है खाए में। और तुमसे का बताई जीजी, इतना मीठी पपीता, इतना मीठी है, खाए में मीठ लागत कि कुछ कहक नहीं। बड़की जीजी बहुत इनका दिल से सेवा करती हैं इनकी, तबे इतने मीठ पपीता तैयार होते हैं। अच्छा तो यह बात है भतार काटो नहीं के, तुमहन सब है तूर तूर ले जाती हो, वह से हमका एको दिन एको पाक पपीता नहीं मिलत है कि एको मिल जाए। वह हम कही रहा जब आई थे देखी थे गदरान लाग है, दूसरे दिन आई थे गायब हो जात है, हम कही को तूरी ले जाती है, इन्हें भतार काटी रोज तूर तूर ले जाते हैं। बताओ, सब कच्चे कच्चा बचा है, एक पपीता पाक नहीं राखिन है, सब तूरी ले गई हैं, सब कच्चे कच्चे लाग हैं। आज वैसे तुमका आज ना हचकन दोनों जनिन का तब कहो, आज तो बहुत मार देब तुमका। अब वैसे जीजी का बताई तुमका, अब पाके तो रह गए नहीं है आज, आज कच्चन तूर के लेके जइबे। अगर कम मीठ लगिहैं साले रात भर भूसा में बंद कर दिया, पाक जइहैं सुबेरे तो मीठ लगिहैं, लेकिन ले जरूर जइबे आज। और जानत हो जीजी, ई साइत गर्मिन के मौसम में यहाँ पपीता और ककरी ओकरी, खीरा उरा, तरबूज उरबूज, इन्हें सब अच्छा लागत है और कुछ अच्छा नहीं लागत है। हम तो आज बहनी ले जाबे कम से कम तीन चार पपीता, सब अपने घर भर मिलके बढ़िया खइबे और हल्का हल्का नमक डाल लियो, मीठा होत है पपीता तो और मजेदार हो जात है, खाए में और मजा आवत है। बड़की जीजी बहुत अच्छे पपीता लगाइन है, अब किला बहुत बढ़िया पपीता आए हैं, बड़े मीठ हैं। भैया बहनी तुमसे का बताई, बड़की जीजी में के पपीता अतने नीक हैं, अगर तुमहू एक पपीता पा जइहो तो बाजार पपीता भूल जइहो। यह सोचिहो चलो बड़की जीजी में से पपीता तूर लावा जाए, बहुत मस्त है पपीता, बाजारा वाले फेल हैं। हमका तो बहनी पपीता पीता तूरे में बहुत डर लागत है। अरे जीजी, तुमहू ना डरपो कहो, हम तो रोज लेके जाते हैं तूरी कहिया। बड़की जीजी चली जाती हैं खाना पानी खाए, अब बस हम आ जाते हैं उनके पीछे, जैले वो अउती अउती हैं तहिले हम तूर के लेके चले जाते हैं, हमका एको दिन देखे नहीं पाती हैं, हम रोज तूर के ले जाते हैं। जानत हो जीजी, हम कच्चा भाटा नहीं खाई थे कि कच्चा भाटा खाई थे होए। जानत हो, जब बड़की जीजी खाना खाए चली जाती हैं, वो हमके पीछे चले आई है, और वो वैसे उतनी मोटी ताजी है, तनी जल्दी जल्दी कहाँ आए पाती। हम दूबर पातर हैं, लंबी चाल चले आई थे भन्न दे, वो घर का पहुँच नहीं होती हैं, अब कि हम तूर के फिर से लौट जाते हैं, तो वो हमका कहाँ पइहैं, एको दिन नहीं पाती हैं। अच्छा, तो भतार काटो तुम तूरे जाती हो, बताओ आज कई दिन से तूर तूर ले जाती हो, हम जान नहीं पाते हैं। आज तूरो, आज हिये है ना, मारब पीछन से लात, तो मुही भर माटी खइहो, ये समझ लिहो, चार कला ना खाओ तो बेकार है। तूरो आज देखो तुम कौन हाल तुम्हार करती है। और या जौन है भतार काटी जुल्फैया, जुल्फैया, जुल्फैया का जौन मार दिया, तो इनकी नानी याद आ जाए, इनका छठी दूध याद दिला देबे आज। भतार काटो, हमरे आदमी का बने कब्जम करे हैं, आज तो इनका बताइब हम। अरे जिज्जी, हम तूर तूर तुमका दे दी है, ले तुम पकड़ो हाथे में है, दो चार छठ और तूरी ले, बस ज्यादा ना तुरबे। ओए जिज्जी, अरे दादा रे दादा, ना तूरो, ना तूरो, एक्को ना तूरो, दियो बड़की जिज्जी, देखो पेड़वा के छाही में उधर लुक्की बैठी है, जिज्जी देखो। अरे दादा रे दादा, ना तुम खुद तुरिहो ना हमका तूरे दिया हो, खुद इतना डरपोकनी हो, हमहू डरपोकनी बनाए देती हो। अरे वो हियाँ कहाँ आई हैं? तो गई हैं खाना खाए, खाना वाना खाए कहूँ 4-5 बजे तक लौटी कहीं हैं, हैं? अतनी मोटी हैं, अतनी जल्दी दौड़ के थोड़े आ गई हैं। अब तुम चुपाई मारी खड़ी रहो चुप्पे, हम तूर तूर दे, तुम पकड़ो, झूठ ना बकाओ हमका ज्यादा। अब तूरो भतार काटो, तूरो अब देखी कितना पपीता तूरे जाते हैं। बताओ, अत्ते दिन से रोज रोज तूर तूर ले जाती रहे, हम कही को पपीता सब तूर ले जाते हैं, जान नहीं मिलती है। ये भतार काटो तूर ले जाती हैं रोज। अब तूरो आज तूरो। बताओ, इतना मेहनत करके पपीता लगान है, निरी माँ मेहनत करे थे, पानी डारे थे, सेन पालन दवाई डारे थे, किरौन के तब जाके हाथ के पपीता बचे हैं। हैं? बताओ, भतार काटो रोज रोज तूर ले जाती हैं। हम चार पैसा कमाए खातिन बोए रहन कि तुम्हरे खातिन बोए लगाए रहन? बताओ, इतनकी जलजलौआ दोपहरी में यहाँ चिरैया बाहर नहीं घोंसला निकरते हैं, हम पपीता रखाइते हैं अपन। और बताओ, मौका पाए के यहाँ झट से तूर ले जाती हैं, जैसा लागत है इन्हन के बप्पा पपीता लगाए गए रहे। कहित रहा कि ना तूरो, ना तूरो पपीता, मार तबा रहो, तूर लिहो। हाँ, एक मारे कहे रहन कि कहूँ बड़की जिज्जी देखत होई, देखत होई, ना तूरो, ना तूरो, लेकिन नहीं मान्यो। अब पाए गए प्रसाद, अब लेके खाओ, बैठी साको। भतार काटो नहीं के तुमहू ले लियो, रुक जाओ, तुमहू दे दे कायदे से नहीं तनुक। हैं? बताओ, सोने के चैन ले आओ तुम, हमरे आदमी से नहीं सोने के चैन ले आओ, हमका आज तक के एक जोड़ पायलो नहीं लिहिस है कि पायल नहीं दे, और तुम ले आओ सोने के चैन। हमरे हमरे आदमी कहिया फंसाए कहिया चैन ले हो, हैं? भौजी नहीं के, बेशरम कहीं के। दूसरन के आदमी कहिया कब्जे में करि करि के सोने के चैन पहिनी है। सोने के चैन बहुत पहिने के शौक है इनका, तो अपने भतारे से कह दियो खरीद के दीन करे। बताओ, घर मा लड़िका चिल्लावा करती हैं, उनके खाए खातिर कुछ लइके नहीं आवत, कपड़ा लत्ता पहिन के नहीं लइके आवत कि पहिने खातिर लइके आवे, हैं? दाल सब्जी नहीं लइके आवत। तुमका भतार काटो सोने के चैन चाही, तुमका सोने के चैन पहिनई है। आज चली वो उनहुन कहिया भवानी कटो सोने के चैन पहिनई थे आज घर मा। जब आज तुम्हरे दोनों जनन के बुढ़ौती उखरी है बुढ़ापा मा, बुढ़ौती उखरी है, आज बुढ़ौती उनकी निकार देब घर मा। हाँ, जौन बुढ़ापा मा सठियानी है। रुक जाओ, आज तुमका हचक मारि लेई, कस के अपन अरमान पूर कइ लेई पहिले। का हचक मारि लेई, तब उनसे नदिया गाड़ू से नहीं निपटी चले। छोड़ दो बड़की जीजी, छोड़ दो, अब गलती होइ गई, अब ना आइबे, कब्बो तूरे ना आइबे तुमरे खेतवे, हम कबहू ना आइबे। वैसे भी हम तूरे नहीं आए रहन, ये दखिनहिया के चक्कर में यहाँ चले आए, हम तो अपने घर का जाइत रहे, हम कुछ नहीं कहन है, छोड़ दो बड़की जीजी। अरे बड़की जीजी, हमका माफ कइ दियो, अत्ते जोर करिहा हमरे हचक देहो कि करिहा हमार टूटि गवा है, सीधा नहीं होत, कितना उठी बड़की जीजी, हमका माफ कइ दियो, अब हम दोबारा कब्बो ना आइबे तूरे। बताओ, पपीता लगाए हैं तो दिन भर रखाई रहे, तो कहो खाना पानी खाए ना जाई घर का, हैं? तुम्हरे पंजन खातिन खाना पानी ना खाए जाई, छोड़ देई है, खेतवा में बैठी रही, हैं? जैसे तनको चले जाई, तुरंते तूर तार के छुट्टी। अब तुमका आज हम छोड़ब न दोनों जनिन का, दोनों जनिन का न छोड़ब, आज इतना मार देबे कि कोई खेतवा चुरावे जाए, 100 बार सोचिहो कि जइबे तो हमार का हाल होइहै हुआँ, आज कोई हालत में ना छोड़ब। अरे दादा रे दादा, कहो हम तूरे नहीं गए रहन तो कहो बचि गए। बताओ, आज वो देखो जुल्फैया दखिनहिया दोनों ठौरी मारी जाती हैं हचक हचक, जो कहूँ हम गए होतन हमका पा जाए मोटकी तो हमका आज मारत खूब हचक कहिया। वो तो कहो हम गए नहीं तूरे, दूरिन खड़े हैं, भागो जल्दी भागो दादन ने हमहूँ मार डरी। देखो भैया बहिनी, आज हम आए रहन मोटकी जिज्जी केरम पपीता तूरे, तो देखे हो कि सजा कत्ती बड़ी हमका मिली। भैया बहिनी, अब कोई केरम पपीता पीता तूरे न जाए चुराए का। तो भैया बहिनी, आज की हमारी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।